छोटकी मंझली, आज त हम बहुतै खुश हन, बहुतै। यतना खुश हन, यतना खुश हन, यतना खुश हन कि बताए नहीं सकित, बताए। हाँ, देख, जब दुर्गा मैया कल तोहरे आई रहे सीरियल, त दुर्गा मैया कहि के गई है कि नइका कहीं घर से निकारी दिया, निकारी। तब जौन है कि बूढ़ा डेराई नहीं डेराई, नहीं तो दुर्गा मैया कहिन कि हम सत्यानाश कर दिया, बस सत्यानाश, न निकरिया तुम्हारा घर। तब जौन है आज नइका का निकरी है। आज हम बहुत खुश हन, कुल आइटमवा बनाए डारेन ई खातिन, यतना खुश हन। अरे बड़कई जिज्जी, अरे तुम काली वाली बात जाना सहिए मानी लिहे रहे का? हाँ तो का सही ना है, आखिर दुर्गा मैया तोहरी आई रहे सीरिया, तो सही तो आई रहे। हाँ वो छोटकी, ई भी तो काहे हंसत, तोई का होश ना होई। तोरे सिरे दुर्गा मैया आई रहे, दुर्गा मैया। ई भी ते भी कहि के गई कि नइका के घर से निखारी दियो, आ जौन है कि कहि के गई है कि जौन है नहीं तो तुम्हारा घर सत्यानाश कर दिया, अब बूढ़ा से कहिन। त बूढ़ा आज निखारे के फैसला लिहिन, अब बड़कउओ कहिन कि हम निखारी दियाबे। अरे बड़कई जिज्जी, मंझलई जिज्जी बन गई ना मूरख। अरे बड़कई जिज्जी, हम त ये सब नाटक डरामा है करेन ना, डरामा। डरामा? ई का कहत हवा छोटकी? मुदा हम त सहिए का समझेन, हमका त बिल्कुल लाग कि देवी मैया तोहरे सिरे आज खेली रही। उहे त हम कही कि छोटकी के सिरे त देवी मैया कब्बो नहीं खेलिनी आज तलुका, आज कहाँ से छोटकी के देवी मैया खेली रही? अरे बड़कई जिज्जी, ऐसा डरामा करेन, ऐसा डरामा करेन काली, हाँ, अष्टमी के दिन कि जौन है न बूढ़ा जानिन, न नंद जानिन, न बड़कऊ जानिन, न नइका जानिन, न तुम जानियो, न मंझिलई जिज्जी, कऊ नहीं जाना कऊ। हमका तो विश्वास ही नहीं हुआ का मंझिली कि ये डरामा एकर से एकदम सही का लागत रहा भाई। अरे हाँ बड़कई जिज्जी, हमहू का नहीं लागत कि ये डरामा एकर से डरामा, बिल्कुल लागत रहा कि सही का सिरे आई है दुर्गा मैया ई के। खैर चाहे जौन हुए, चाहे डरामा करी से, चाहे जौन करी से, मगर फायदा तो भवा, नइका कम से कम जौन है ये घर से निकल तो जइहे आज। अरे हाँ बड़कई जिज्जी, जब हम बचपनिया में यहाँ, जब छोटी रहेन, त का कहत आंगनबाड़ी में यहाँ पढ़ी त रहन, तब पढ़ी त रहन, त यही तना बढ़िया बढ़िया डरामा कर लेत रहन। जैसे कुछ प्रोग्राम हुए, 26 जनवरी हुए, तो सब बच्चे गीत सुनावे, कऊ का करे, कऊ का करे, अपन अपन मतलब सब टिलेंटवा, का कहत है, टिलेंटवा देखावत रहे। त हमहू यही तना जौन है भगवती माई कहूँ दुर्गा माई यही तना बन के देखाइत रहन की बितौती। हाँ बड़कई जिज्जी, त काली वह हम जानी त रहन बड़कई जिज्जी न जाने पइहे, कऊ न जाने पाई। ऐसा डरामा करेन कि बूढ़ंचौ, बूढ़ंचौ जानिन कि सही न माई छोटकी के दुर्गा मैया सिरे आई गई। हाँ बड़कई जिज्जी, हम कहेन आज बूढ़ा के डरवउबे, आज एतना भौकाल मरबे, आज एतना भरबे कि बूढ़ा सही में नइका का घर से निकाल दिया है। आ जब तक निकरवाए ना लियाबे, जब तक हम मनबे ना। मनी ई सब डरामा ही करत रही छोटकी। बताओ लिया भला, हम कही सहिन में दुर्गा मैया ई के सिरे आई। अब बताओ तो हमका जाए के जौन है बूढ़ा का नंद का सबका बतावे का परी, अब बनवारी जी का बतावे का परी, नहीं तो आज हमार घर से निखारी है। हाँ तो बैग वैग पैक करवाए रहे, अब जल्दी से हमका जाए के बतावे का परी। अब भैया सुनी ले का का कही पंचे बतलाते तब जाई बताई जाए फिर। वैसे छोटकी चाहे जौन हुए, लेकिन काली का जौन टैलेंट तोर रहा, बहु मस्त रहा, बहु। ओ का कहत अंग्रेजिया में है? ओ प्राउड, प्राउड फील हुआ था, प्राउड। अरे ओ मंझली प्राउड नहीं, हम सुने न है, हमार डोली बहुरिया कहत रही, प्राउड फील हुआ था, प्राउड। तब आज छोटका कहिया ओहे फील हुआ था, प्राउड। अतना बढ़िया काम काली करिन छोटका, जिंदगी में पहली बार अतना बढ़िया काम करिन। यही बात पर होई जा बड़कई जिज्जी एक धमाकेदार बढ़िया गौनई। चनवा के खेत सारे सैया बानी सानी, चनवा का खेत सारे सैया बानी सानी, चले आव राजा खलिहानिया मा बानी, चले आव राजा खलिहानिया मा बानी। चनवा क खेत सारे सैया बानी सानी, चले आव राजा खलिहाने मा बानी। अरे चले आव राजा खलिहाने मा बानी, चले आव राजा खलिहाने मा बानी। अच्छा तुम पंचे हमका उल्लू बनायो ना तुम तीनी जनी। सुना ऐसे वहिन देखा अम्मा से बताई जाए। ई जौन काल जौन डरामा करे है ना, ए भगवती माई तुम्हारी अउती रही, भगवती माई। अबहिन देखा बताई तो जाए, अब हमका घर से निखारो। अरे मोरे माई हो, अब का होई? ई तो खड़े खड़े सुनता रही नहीं की। मने का बतइहा जाए, बूढ़ा से का सुनी हो, तब का बतइहा जाए? बतइहो का सुनी हो? कुछ सुनबा भई कि वैसे है खाली मारी? सुन ली ना छोटका, सुन ली ना घुघुट्टा है, सुन ली ना। जौन कहत रही कि हम काली जौन है सब डरामा करे रहन, डरामा। हमरे कौनो दुर्गा मैया नहीं आई, हमरे कौनो दुर्गा मैया नहीं आई, तो सब बड़कई जिज्जी डरामा करे रहन। हम तबहिने से सुनी, जब बड़कई जिज्जी से अपनी सब बतौतू रही। अब हमका घर से निखार के देखाओ, अब देखाओ घर से निखार के, अब देखो हम जाइत घर से निखार के। जा बता दे जा, जा बता दे जा, भतारकाटी तोरी बात मनबे को करी, जा, जा बता दे जा, जा बता दे जा बुढ़न की से। हाँ तो बताओ तो हइये मोटका छोटका होरी, बताओ तो हइये, हमका घर से निकाली हम मोटका होरी, छोटका होरी। अबहिन जाए, अबहिन बुला के लाई। बड़कई जिज्जी, अब का होई? ई तो नइकी सुन लिहिस सब कुछ बड़कई जिज्जी, का होई अब? घुघुट्टा भतारकाटा, जरूरी रहा तुमका बकबकाउब? अरे आगे पीछे देख ले आवा करो, तब कहा सुनी करा करो। यहाँ देवारन के कान है, देवारन के, जब से नइकी आई है, जानियो, ऐसे हम बक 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 ना करा करो। आ ई चंपा चमेली एक ठे दुई जनी अपनी नंद घर में है, आगे पीछे, आगे पीछे ताका झांका लगाए रहती, बातें सुना करती। ई खातिर में अब सोच समझ के कदम जौन उठायो, उठायो, बोली बतलायो। अब तो जौन सत्यानाश करिन दिहो, करिन दिहो। अगर इके बात मान गई बुढ़ीवा, आ झिनको के बाप, तब तो नइका घर से बाहर अब होई न पइहे, कबो लागत जिंदगी में। अच्छा बहाना मिला रहे, अच्छा नकल भरे रहे, अब का का तो का सक्सेस जवा नहीं हो पावा, मगर तोर प्लान जौन फ्लॉप होइगा, फ्लॉप। अरे का करी बड़कई जिज्जी, हम नहीं जानत रहन कि यह जौन है कि लुकाए लुकाए यह सुनत है, हमका किंचौ नहीं पता रहा बड़कई जिज्जी। अब का होई बड़कई जिज्जी, अगर बुढ़ंची मान गए तब तो नइकी तब तो हिये रही। का होई बड़कई जिज्जी? अरे कुछ सोचो, कुछ सोचो, ये बात बनाए ले जाओ। हाँ, बढ़िया बात, बढ़िया बहाना मिला रहा बड़कई जिज्जी। अब बुढ़ीवा का जनतू कतना भगवानन का यहाँ मानत है, आ देवी देवतन का पुजारी है। हाँ, उन्हन का बात मानत है। अतना नकल भरियो न, अतना जौन है सब कुछ करियो न, अपन जौन है कि अपन हमार गला जौन है बैठी गवा बोलत बोलत काली दुर्गा मैया बनी के, हमार वही मैया बोले के परा, वही मैया जोर लगाए लगाए। आ जौन है सब प्लान फ्लॉप होइ जाई, तब तो हमार जौन है मेहनत सब पानी में मिल जाई बड़कई जिज्जी हो। खातिर कुछ सोचो बड़कई जिज्जी, कुछ सोचो आइडिया। अब कौन आइडिया सोची, अब तुम्हरे ऊपर घुघुट्टा हो लागत गुस्सा। जतना मेहनत करे कुल पनिवा में फिर गा, पनिवा में। यह मन करत तुम्हार चुरुकी पकड़ी, आ गिन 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 नचाए दे, नचाए। देखा भैया बाबू बहिनी लोग, इतना बढ़िया प्लान बनाइस रहा छोटकी। हाँ, नइका का भगावे का बढ़िया मजबूत मजबूत पुख्ता रहा। अब बताओ, सारा प्लान फ्लॉप कर दिहिस। चलो भैया बाबू बहिनी होए, अब तो जौन भवा भावे वह देखो आगे का हो, नेक्स्ट पार्ट में ही आप लोग देखत जाए वीडियो। आ चलो आप लोगन के ही कमेंट का नाम ले ले, मोबाइल निकाल वो छोटकी, जौन करिए तो करबे भाई, मोबाइल निकाल भैया बहिनी उनका नाम बाबू उनका बोल दीन जाए। तो बड़कई जिज्जी पिहिला कमेंट है, कमेंट है सुरजीत कुमार लिखिन है कि रामनवमी का वीडियो नहीं, पाठ वीडियो नहीं आएगा क्या जीजी? तो भैया बाबू पहले सुरजीत कुमार भैया आपका पहले तहे दिल से धन्यवाद और वीडियो देखे के लिए thanks for watching. BRBL channel का जरूर सब्सक्राइब कर लिहा। अब भैया लाइक कर दिया, प्यारा सा फिर से कमेंट कर दिया भैया। अब वीडियो रामनवमी का देखो आइन जाई, संझ तक का आवक होई तो आई जाई भैया, इंतजार कर लियो भैया, टीएम मिली तो बन जाई। ठीक है भैया, चलो नेक्स्ट कमेंट। तो दूसरा कमेंट है हमरी संजू पांडे बहिनी का, लिखिन है आज नेक्स्ट पार्ट नहीं आएगा क्या जीजी? तो बहिनी सबसे पहले तो आपका तहे दिल से धन्यवाद बहिनी, नेक्स्ट पार्ट का टीएम नहीं मिला रहा बहिनी, तो नहीं बना पावा। आज ना बरती बरती अष्टमी अष्टमी पूजे कर रहा बहिनी, तो चलो बहिनी फिर जब वीडियो नेक्स्ट वाली देखा जाए, ठीक है बहिनी। चलो दूसर कमेंट पढ़ो। संगम गौतम भैया लिखिन नेक्स्ट पार्ट। तो संगम गौतम भैया सबसे पहले आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। और नेक्स्ट पार्ट जरूर दिखावा जाई, आ चुका है नेक्स्ट पार्ट, देखा जाओ, सब लोग एंजॉय करो। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। चलो नेक्स्ट। सरस्वती देवी, अनामिका पटेल, राम प्रकाश पांडे भैया, इन तीनों जनन का बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। और है बबीता सिंह बहिनी, रीना सिंह, और प्रतिभा मेल बहिनी, मिराज अंसारी भैया, इन सब लोगन का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। Thanks for watching. Video बहुत लंबी हो रही है भैया बहिनी हो रही। और संजू पांडे बहिनी आप टेंशन न लिया, अब बिटिया रानी जल्दी ठीक हो जाइए। भगवान माता रानी से हम लोग बहुत प्रार्थना करें हैं। जल्दी ठीक कर दिए आपकी बिटिया कहिया। और जौन है बहुत, जौन है कि टेंशन न लियो बहिनी, ओइ दिन सुनेन तो बहुत हमहू का दुख दर्द हुआ है बहिनी। और हम रोज प्रार्थना करब, प्रेयर करब आपकी बिटिया के लिए, आपकी बिटिया जैसे हमारी बिटिया। तो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, आप लोगन का, भैया होरे सबका दिल से धन्यवाद। इतना हमारे चैनल से जुड़े रहो और लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तब तक के लिए धन्यवाद, राम राम, गुड बाय, टाटा। नेक्स्ट वीडियो के लिए आप लोग रेडी रहो, नेक्स्ट वीडियो थोड़ी देर बाद आने वाली है।